हाँ, तू तो ज्यादा पी ले रहा, उठे नहीं पावत ये है। यार, जानता है? हाँ। हम कहा था पानी डाल पिया। हाँ। ये जानता है का कहे? कहा था यार, शीशिये दे दे। वो तो वैसे पी जाया है। हाँ। हाँ, लेकिन तेहू बताया जिन। हाँ, हम ही तीन जने जानी। और बर्तनवा का पैसा रहन। हाँ। और का, कहे टूटा उटवा देबा, यही न ले ले रहे। कितना ले रहे हो? 2000 आई रही। तो वही तो बोतरो और मुर्गो आवा है यार। हाँ, जानता है? वही ते आवा है। वो तो, लेकिन प्रधान तो पता न लागे, बता देता है। वो कहीं सब तक खवाया, गौना भरे था। काहे नहीं खवाया? का खवाई? जौन 200-200 रुपया जेबियो में लगता है, उ कहाँ से बचा, बतावा था? हाँ, 200 रुपया जेबियो में नहीं लगता है। 4000 दे तो रहे हैं। 2000 दे रहे हैं यार, 4000 कहाँ दे रहे हैं? नहीं, ये कोई प्रधान वसलीन रहन 2000 वा यार। अरे यार, 1-1 हजार ले रहे हैं भाई। 2-2 हजार लीन कर, तुमका याद नहीं है? अच्छा, 2-2 ले रहे हैं। हाँ, जो नहीं, उनसे ले रहा। हाँ, अच्छा, अच्छा। और उनसे ले रहा है। तो कैसे खवा दे, बतावा यार। अरे यार, रखो की जरूरत पड़े कि नहीं? का हो? सब का वा करता? का वा हो? का तेरी पार्टी उर्टी करे रे, आप प्रधान कौन पार्टी करे रे? कौन प्रधान पैसा दे रहे हैं, बतावा। का हम सुनत नहीं है इतना देरी बैठ के। 4000 रुपया दे रहे हैं तो यार, प्रधान। इनका पता नहीं के बता दी प्रधान जानता नहीं, मुर्गा बुटारू जोन चली रही। जा देते बता, जा दे प्रधान बतावे। हाँ, जा बता। जानता नहीं सब। जा बता दे। बताई क्या जानता नहीं। हाँ, जो करा तो चल लेंगे प्रधान। ये लिखा डाल। हाँ, वो तो। हाँ, अमन नहीं है तो मैं बतावा दे सब का। हाँ, ठीक है। हाँ, उसको नंबर को ट्राई करो, वो मिल जाएगा। का है, पता नहीं, पता। हाँ। का हुआ, पर सुना था वो? रुको, 1 मिनट, 1 मिनट रुको। पूरे गाँव में तो पैसे बंटवाए यार। कैसे वो पैसे पार्टी करे बिना। कैसे हम बंटवाए? वाह, वो तीन जने दे रहे पैसे, अकेले अकेले खा लें, क्यों खवाए वाए नहीं। के तीन जने? हमके का पैसा दे यार? मुर्गो पार्टी बिना। अरे वो तो हमारा चेला है, ले ले। तो यार क्यों खौबे नहीं भाई, पूरे गाँव में। गाँव भरे में उनका हम कहे पूरा वो सब का खवा दे। वो क्यों नहीं, वो तो तीन जने खाए हैं। तीन जने? हाँ। नहीं यार, तू झूठ बोलत है। झूठ नहीं, चला, तो पूछवा देना यार। चला, ये लगते, चला। चला। हाँ, चला। प्रधान तो पता ना ला जाए, बता देता ही। हाँ, वो काहे सार प्रधानों से बता ना दिए यार। का तनिए प्रधान, उनका खड़ा होता, नहीं खड़ा होता। तो फिर खड़ा होता हो मामा। ठीक कहा था यार। हाँ। ठीक है, वो वहाँ का, वो का बताइए वो। वो है तो, वो का बताइए? खवाए तो है सबका। हाँ यार, प्रधान है तो ही जानो यार। अरे प्रधान, चला दी, चला दी, चला दी। राम, राम, राम। हाँ, अरे प्रधान। ठीक है। कैसे अंदर तक आप हमारे साथ से लगे प्रधान? ई लौंडा कुछ कहत है। का कहत है? कि तू सब दारू, गोश्त सब, अब तीने जने में खा, तीने जने में खा ले। भाई। यार, इनसे पूछा, खवाए कि नहीं? खवावा का है यार? पूरा खाए हैं, पूरे गाँव के लौंडे। यार, मजाक कर। हाँ रे, जा देते पूछ ला यार। सबका खवावा का रहन भाई। ये जानता है यार, का सोचता है कि हमहू के दे पैसा पर है। यही ना हमरे सबको बहका, हमारा सबसे इनसे झगड़ा हो गया है ना। यही ना बात आवा कहाँ तो का। यही ना कहाँ पर ऐसा जाए दिया। और समझा? सबका खवा दे करा, ठीक है? जा दोन करे तो जा, तो अब ना खवाऊं, समझा कि नहीं? जा, इतना ना दे, मतलब बता देता ही प्रधान। आज के बाद फिर लेबो करे तू। जा, तू जहाँ, जहाँ, जहाँ जिंदा दे, ठीक कैसे जीता था तू आज। हाँ। तू हमका रोक लेबे जीते से? जा, देखी थे। हमरे ग्रुप में इतने खड़ा हो गया, इनका खड़ा करा दी। हाँ, समझा, खड़ा होता है। जे खड़ा हो, ओका गोली मार दे। साला देखी, तेरे का बहुत आवाज है यहाँ रे। ई साला, एदा है, पता, एदा, एदा, पता, साला, ई साला, पता, साला, ते तो, No, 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 no. अबे साले, आवा रहे। अपनी प्रधानी तू खड़ा हो जाओ। हाँ, तू तो खड़ा करवाता है, ठीक है? हाँ रे, जहाँ तहाँ मुँह तेरे पोर माने तेरे तहाँ। हाँ, अपनी खड़ा हुआ तू। देखी का करा थी, आवा रहे ने। चला।